अरे यार मिस्त्री। चुप, हमार नाम है सनकू मिस्त्री, काम करे लागी तो बीचे में बोला ना करा करा, नाहीं तो हमार पारा सनक गया ना, चाँप देबइ। अच्छा। अरे यार, कहत है? एक दाँय समझाए में समझ में ना आवत का? ठीक है। अरे यार मिस्त्री, कहत है यार? चुप सारे, कब्बे से तोका कहत है, हमार नाम है सनकू मिस्त्री, तो कब्बे से दिमाग सनका। हम काम करते कहत है कि बोला, कब्बे से हमार दिमाग खराब करे हैं। भाई, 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 क्या मैं भोसड़ी हियाँ बैठ, चल। बैठ पे हियाँ। अगर अबकी दिमाग सनक गया ना, रिंच के गँड़िया में चाप देब तोरे। कब्बे से दिमाग सनकावत, अगर एको बार अब बोले ना, तो ये चाप देब गँड़िया में रिंच के तोरे। अबे साले। कब्बे से सनकावत है दिमाग। हमार नाम जानता ना सनकू मिस्त्री पे। का निकाल बेटी चोते में कब्बे झाँकत है ना, बनावत ही तो। का बेटा, का कमी बा साइकिलिया में? यार मिस्त्री, देखते सारे बुखार धर जैसे लागत है, साइकिल में जाम चलता है यार, का बताई वही क्या लाड़ा फेल होई है, बैर करे आगे। 5 मिनट रुका बेटवा, बस तार साइकिल के पीड़ा तुरंत दूर करते हैं। क्या बेटी चोद में गचर गचर करे हैं। कहत है मिस्त्री, तुम्हार साइकिल ये दे दे, हम जाते घरे लग साइकिल ये हमार। खड़ा हो, खड़ा हो, ले सारे आपन साइकिल तुरंत ले जाएगा, 50 रुपये दे ले जाए, 50 रुपये दे, साइकिल लेके भाग इधर से। पैसवा के दे? बाबू दइहें तोरे? अरे, 1 रुपया ना लगे। पहले चेक कराओ। चेक कर ले। ये का हुआ रे? सुरती है मिस्त्री है। देखा आपने लापरवाही का नतीजा है। भोसड़ी के अगर दोबारा दुकान पे आ जाओ, तेल फाड़ गया बा तो। या भैया लगाओ। भोसड़ी का अखियो मोतियो बिंद चापा बाटे। लगाओ इधर, इधर लगाओ साइकिल सारे। अरे यार मिस्त्री जिन ठोका यार, टूट गई साइकिल ये यार, का करता है ये? लागत है ते हमार नाम ना जानते। हमार नाम है सनकू मिस्त्री। जब बनावे शुरू करी थी ना एकदम, तो केहू के सुनी तो ना है। कौने पुराना जमाना के साइकिल लइ आए बे, खुलत ना आइने। राम राम मिस्त्री। राम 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 राम। साइकिल वाइकिल बनावे खोज लइके आवा। साइकिल वाइकिल सही बा यार मिस्त्री, साइकिल वाइकिल नाहीं खराब बा, बस माहौल थोड़ा कुछ और बा। का बा हो? का बात बा? यार मिस्त्री यार, कहा दे ठंडी ढेर बढ़ गई बा यार, रजइये ओढ़े के बादो ठंडिये ना जात बा। ठंडिये बढ़ी उ तो हमहू जानत ही, लेकिन तैं चाहत का हुआ है? मिस्त्री यार, तू सब कुछ जानता ही है यार, फिलहाल मान ला हमार तो बियाह भा नाहीं बा, लेकिन तोहार बियाह भा बा। अच्छा। ढेर बात घुमाओ जिन, सीधा मुद्दा पे आओ, का कहा चाहता है? यार मिस्त्री यार, बस यही चाहत रहे कि भौजी के एक दिन भेज दे। अबे साले। तो चाहत का हुआ है? अरे यार मिस्त्री, तू गलत जिन समझा यार, धान काटे के बा यार, यही बरे बोलावत है। अच्छा। हाँ, तो ऐसे बताओ ना, इतना घुमाओ फिराओ का है? अच्छा राम राम मिस्त्री, हम चलत ही फिर, बहुत देर होत बाटे। हाँ तो भैया राम राम। भेज दिया सजवा के। अरे साला बतियात रहे इतना देरी में, कहाँ ले गायब होई साइकिल ये? जा सारे जा, अगर आज बाद दुकान में दिखाई पड़े ना, गँड़िया में रिंचिये डार देब।